अरे का ए झकोरन के माई? का हो दुखरन के काकी? अरे का करत हऊ बहिनी? अरे का करत है बने कि गदेरन के खिया पिया के सुआए है बहिनी। अरे कौनो नई खबर सुनू बहिनी? अरे का भइल, प्रधान मर गइन का? अरे नाही बहिनी, अपने गउँवा क हउ जौन फलाने के बिटियवा हउ न। शकुंतली? हाँ। हाँ, का भइल? अरे बहिनी, स्कूल टॉप कइ गई बा। अरे बापा रे। हाँ बहिनी, कलिया देखा पढ़ के आवत रही न। हाँ। बहिनी, गुलाब क फूल ले रही इतना बड़े क, इतना चॉकलेट ले रही और एक गुड्डऊ ले रही बहिनी। अरे बहिनी, स्कूल वाले दिहे हुइहें, टॉप किहे बे न। अरे बहिनी, उ त एक्स्ट्रा क्लास करे जात रही ना आज 5-6 दिन से। अच्छा। हाँ बहिनी, ज्यादा पढ़ाई में मेहनत लगावत रही, तबई आज बहिनी ओके इनाम मिला है। और इहो जानत हू? का हो? हमसे कहत रही, काकी हम जाबई टूर पे, त कैसन होत है? टूर पे? हाँ, टूर पे जाए बहिनी। हाँ, आज 14 तारीख हौ ना? ये काकी, टूर कैसन होत है? अरे बहिनी, टूर ऐसन होत है जैसे ना बिटिनी बेटहना जात हैं गोवा, देहरादून, सब घूमे, तो उहो टॉप किहे बा, तो ओकरे स्कूल वाले जात हैं। अच्छा, मास्टर उस्टर लिया के जात हैं? हाँ, नहीं बहिनी। हाँ। कहत रही साथे के गदेला जात हन बेटहना। अच्छा, तो टॉप किहे रही, तो हाँ, जात हुइहें कुल घूमे टहरे, खाए पिए। तब बहिनी, बड़ बड़वार के बिटिया हईन, के ओन्हे कहे सुने वाला बा? केहू ना बहिनी, ओन्हे के बोले? हाँ, टूर पे जइहीं बहिनी, त बढ़िया उहाँ आपन ओन्हन रही, घूमी, टहरी, फिर अइहीं। हाँ, और का? तबई आए रही बहिनी सबेरवा हमरे लगवा। अच्छा, का? कहत रही, हे काकी, तनी इतना, तनी सरसों के तेल देते। सरसों के तेल का करी? अरे जाए के बहिनी उहाँ अपन भाजी साजी बनइहीं ना, घूमे जइहीं। अच्छा, हाँ, हाँ, जैसे हमन के लिट्टी उट्टी लगाई थे तो भाटा उटा के जरूरत पड़त है ना। तब बहिनी, हाँ, जइहीं उहाँ घूमे टहरे टूर पे। हाँ, जात हन कुल लंबा दिन खरती का? तब बहिनी, आजकल के बिटिनी बेटहनन के कुछ समझ में नाई आवत है, एकदम बहि गई हईन। सबेरे से तैयारी करत हन, बतावा टूर पे जइहीं। जाए देतू बहिनी। हाँ? अरे टॉप किहे हउ त अंगरा दरी देबू? माई बाप के कौनो शर्म होत है कोई सा बहिनी, बेशरम होइ गई हैं। अरे तू हमन के जुग रहा बहिनी। तब का बहिनी? अरे हमन के घर से पैर न डाले के मिले बाहरी। तब बहिनी, हम सब तो कभो एक्स्ट्रा क्लास नाई जाने बहिनी कि एक्स्ट्रा फिस्ट्रा क्लास का होत है। बहिनी गए, अपन प्राइमरी में पढ़ के आए, 4 घंटा होइ गए बहिनी। अरे बहिनी, उहे पटरी उहे दूधी। तब बहिनी, अब हम सब पढ़त रहे बहिनी, टॉप करत रहे तो पेंसिल और कॉपी मिलत रहा। हाँ, अब हमन के जमाने में कहाँ गुलाबे के फूल मिलता? तब बहिनी, हैं? हाँ, उ गुड्डा मिलता। अरे बहिनी, उहे गेंदा के फूल एठू रहे, वही सब पूजा करे। हाँ। और उहे लेके हमन के टहरल जे। तब बहिनी, आजकल के जान तू बिटिनी बेटहनन के केहू समझावे नाई जाते बहिनी। जा दे बहिनी, केहू बीच में बोलहु लायक ना जानू। अब देखा जुग जमाना बड़ा जरत हो। अब देखा बहिनी, तोहसे कहत है ना, केहू के कहू जिन कि गइन उनके दुखरन चाची बताए दिहिन। हम सब जानत हन कि एहर बात ओहर नाय करतीन। हाँ। जवन रहा तो खाली हमें बतावत। हाँ, तोहाँ से बताई तो तू केहू से कहू जिन। नहीं, नहीं, हम केहू से कबो कौनो बात हाँ, नहीं तो कहीं देखा है, कहीं दाग दिन, बिटिया हमार चाहे फूल पावे, चाहे कुछ पावे, उसे का लेना देना बा बहिनी? एक बात बा काकी। का बहिनी? तू अपने बूढ़ा से चार जव आगे निकल गई। अरे बहिनी, अब उनकर पतोह है, चार जव निकली, छह जव निकली, आय, केहू से दब के रहे के बा। अच्छा काकी। हाँ। तू यार आए होबो तो तोहार बूढ़ो गए हुइहें केहू घरे। गई हईन, गई हईन, फुलवंती के माई रहीन ना, हाँ। वही बोलाए रहीन, कुछ मटर ओटर पीटे हईन, उन्हें बोलाइन है। ना, ना, ठीक करे, जो घूम के रच के हाल चाल ले लेवे के चाही ना। अब वैसे भी तो हमन के घरे काम धाम तो बाहे नहीं। जाए दे हे बहिनी। हाँ। जात है, लेकिन केहू से कहू जिन कि फलाने की बिटिया, हाँ, टॉप करे से फूल पाए से, जाना तू जुग जमाना नेवर बा, कुछ मनई हन उल्टा पुल्टा दिमाग लगावे लागत है ना। अरे जाए दे तू बहिनी, हमें कौन जरूरत है, उसको कुछ कहे के। तब बहिनी पढ़े चाहे सत्यानाश करे, उसे हमसे का लेवे दे के बा। हाँ, जा। जितना ही जवन पढ़त हिन, उतना ही अंगरा दर्रत हिन। अंगरा दर्रत हिन, जा तब बहिनी। हमरे समन के जमाना ठीक रहा बहिनी, चार अक्षर पढ़ के, हे या घर गिरस्ती देखत है, न बदनामी न शिकायत। अरे बहिनी, घर गिरस्ती के देखे के चक्कर में ना, मनसेधुओ के देखे के पड़ता, चार ठो गदेलो। हाँ, और जाना तू, हम ऐसन के का बा, टूर के नाम पे खाली नैहर और सासुर। ए बहिनी सुना, जवन बीत बिताए गइल, बीत बिताए गइल जानू, जवन हो त ऐसे आँखी से देखत रहे, बाकी कौनो कुछ केहू से कहे के जरूरत है ना। त चला बहिनी जानू, त जाए बहिनी टूर बनाए के आवे, देख, हमें तो शक होत बहिनी कुछ चेंगा पोंगा न लेके आवे। अरे नहीं, नहीं बहिनी, जा। चला, चला, ठीक। ठीक।